गर्भावस्था के दौरान दुई काम जौन करे के चाही, ओका हम बतावत हई। पहिला कि पेट का हमेशा ढक के रखा। दूसरा, मायके ना जाए के चाहिए। अब आप कहिए काहे, तो एके सबसे बड़ा उदाहरण कंस है। कंस के पिताजी उग्रसेन, उनके माताजी पवन रेखा का लाख मना कहे, लेकिन वह नाय मानी और अपने पिताजी के घरे चली गए रही नइहरे, जब कंस पेट में रहा। और पिताजी के बगीचे में वह घूमत रही, वहीं द्रुमिल नामक दुष्ट राक्षस के दृष्टि पवन रेखा के पेट पर पड़ी। तबे कंस जैसे दुष्ट का जन्म भा। यही लिए कहा जात है कि मायके ना जाए के चाही। कहे ससुराल मा लड़किये ओढ़ के ढक के रहत ही, जबकि मायके मा पर्दा नाम के चीज ना हो।